कहो बनवारी बेटवा, अपने सब ई चंद्रमा पाई पहुँचा है कि और कहूँ पहुँचा है? ये छेदी काका, ई चंद्रमा या? अरे खुश हुआ, का मुँह बनाए खड़ा है? बनवारी पांड़े और तू और सुखे, जान लिया चाँद पे पहुँचे वाला इंडिया क पहिला आदमी होई। अरे तब तो अपने सबके नाव होइ जाए हो पूरे देश मा, पूरे दुनिया मा। हाँ तो चला, ई बात पे बोल दे, भारत माता की जय। हिंदुस्तान जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अरे सारे सुखवा, तै का मुँह टेढ़ करे खड़ा है, हैं? अरे जयकारा नहीं लगाई सकते? अरे भक्त्या बनवारी भैया, जयकारा न फैकारा, यहाँ हालत खराब होइ गए। एनहू बुढ़ऊ पता नाय कवन मिसाइल बनवाए रहे सारे को, हमा एतना झटका, एतना हच्चा लागत रहा, का बताई, हमार तो करिया आँख टेढ़ होइ गए। ए सारे सुखऊ, फ्री फंड के सारे आइ गए हियाँ चाँद पे, तब्बो सारे अबहीं तुमका कसर बाकी बा। खे बेटवा, अरे खुश हुआ, खुश हुआ, एक बात बा, इतनी बड़ी अपने सब इतिहास रचि देहे है जाना। हाँ, झूठा ही मेहरारुअन की गाय मुँह टेढ़ कई के खड़ा है। ए काका, अब की मिसाइलिया जौन है, थोड़ी नीक बनवाए, कह दिया झगरुआ के बेटवा से कि नीक के बनाए, ओ हमार झच्चा वच्चा ना लागे तौनी। हाँ, हाँ, ठीक बा सारे सुक्का, ठीक बा, अब की ठीक से बनवाओ। का करी सारे, नीक बनवाए में रुपया लागत है। जेतना हमार पेंशन वेंशन के पैसा रहा कुल, वही जौन आवत रहा, सब वही लगवाए के तो बनवाए ना। चल, अब की दोबारा बनवाओ तो सारे तहूँ पैसा दिए के परे। हम लगाए दिए, कुछ बनवारी बेटवा लगाए दिए हैं, कुछ सुखे। कहो बनवारी भैया, तो बढ़िया मिसाइल बनवाओ जे तगड़े मा, कि मिसाइल के अंदर मा बैठ के आवा जाए। हाँ, ई लटके वाला झंझट खतम रहे। हाँ, हाँ, ठीक कहता हो छेदी काका। अरे चिंता ना करे, हम 100-50 दे दिए। 100-50? 100-50 रुपया में का हुए वाला बा? तुहूँ जस कहा था, कम से कम 10, 15, 20 हजार रुपया चाही एक मनई के पीछे। अच्छा, चला ठीक बा बुढ़ाऊ, अबहीं भीख ना मांगा। चला पहले चाँद पे पूरा टहरा जाए, पूरे देखा जाए कस बा। इसे हियाँ जमीनिया पूरा ऐसे उबड़े खाबड़ देखात बा कुल। पता है ना हियाँ आलू बंडा कुछ होए कि नाय। आहो बनवारी बेटा, बहुत गड्ढा गुड्ढा यहरिया बा सार। खेती बारी करे के ताईं यह पर लेवला चलवावे के परे। अरे हुआ देखा हो छेदी काका, ऊपरा ई कौने चीज के एतना बड़ा अंडा आया है? ए सारे सुखाऊ, उ कौनो चिरई क अंडा ना आए सारे, उ गरह हुए गरह, शुक्र गरह आए, और यही कहूँ हुए शनिचर गरह। हाँ, जितना गरह वरह हुआ थे सब यहीं ऊपर यहीं चक्कर लगावा थे, गोल गोल घूमा थे कुल। अच्छा, अच्छा, तो भैया, ई जवन राहु, केतु, शनिचर सब रहत है, यहीं से जाए के मनई एक ऊपर सवार हुआ थे। या सारिया सुखाऊ, एकदम रहबा बैलर के बैलर। का बैलर मनई के समझावे? पढ़े लिखे होते कुछ तो सारे कुछ समझे में आवत तुहैं। तोहर बाप सारे जब पढ़े ताईं भेजत रहे स्कूल में, तो जाए सारे मछरी मारत रहे हुआँ ताले में। का करी भैया, हमार बाबू कहत रहे कि मछरी वछरी मार लावा करा, एक जून के खाना के व्यवस्था होइ जाए। हाँ, तो सारे वह जिंदगी मछरी खा। अच्छा, हाँ, सुन लिया तोहरे सब एक बात पहले। यहरी पछुआरे से वही कोना से लइके, यहरी पूरब तक, पच्छु कोना तक, यहरी से 10 बीघा के जमीन हम मुछा लिया था, ये हमार होइ गए जाना। हाँ। अरे बनवारी बेटा, ऐसे कैसे मुछाई लिया था, हाँ? अब मिसाइल में पैसा हमार लाग बा, पूंजी हम लगाए के लायन, आ तू जमीन अपने अकेले मुछावत हा, बतावत हा। छेदी यान हमारे नाव से बना बा, हमार नाव होए, जमीन हमार होए, जाने? तोहार बाद में हिस्सा लागी, हाँ, जान लिहा। ए लखा बुढ़ऊ, ज्यादा रौब ना झारे जाने, ये पृथ्वी ना, सारे चाँद आए। अरे ज्यादा करबा, फेंक दिया सारे, पता ना चले कहाँ चला जाबा। चला जाबा सारे दूसरे ग्रह पे। इतना दूर चाँद पे का हम घुमंडा मारे आही सारे? जमीन अब आज से हमरे नाव के होई गए बा। तो सबका देखे के जाए के वहरी देख लिया गड्ढा वड्ढा में। ये सारी तो बनवारिया बहुत बड़ा गद्दार निखरा। यही बात पे लाओ, पहले अपने चुलबुलवा के माई के लगा फोन मिलाई, वो खुशखबरी दी कि पहुँच गया ही हम। टिनिनी, टिनिनी, हेलो, हेलो, चुलबुलवा के माई। हेलो, हाँ, चुलबुलवा के पप्पा। हाँ, और बताओ, चुलबुलवा के पप्पा, चाँद पे पहुँच गया सही सलामत? अरे मोटका, सही सलामत ना तो का मारे के बाद तुमका फोन लगाए है, बतियात है? तो ई मेहरारू कैसी तैसी। अच्छा, अच्छा, मतलब एकदम सही सलामत हमरे चुलबुला के बप्पा चाँद पे पहुँच गए हैं? हाँ, हाँ, पहुँच गया है रे। अरे, एकदम बहुत बढ़िया मौसम बा रे हियाँ तो। अच्छा, लेकिन चुलबुला के बप्पा, हमरे सब तो छता पर से कब्बे देखत हई चंद्रमा का, तो देखात ही ना है कहूँ तोहरे सब। हाँ दीदी, कह दे जीजा से वही चंद्रमा पर से हथवा हिलावे, कुछ देखावा जाए केतना दूर बा। वहाँ मनई एकदम चिमटी खान देखइहैं, तनी कहाँ से हुआँ निचवा देखिहैं, टार्चिया लुपलुपाई बतावत है। अच्छा ठीक बा। अच्छा ई बताओ चुलबुला के पापा, वो जमीनिया उमीनिया कैसे बा? हैं? अरे खेती बारी करे लायक बा कि नाहीं? अरे चुलबुला के माई, अरे जमीन नाहीं ते भरे में पहिले मुच्छाई ले आई। हाँ, ये बुढ़ऊ उढ़ऊ यहरी वहरी चिरई क अंडा दकाव दकाव देखत रहे, और यहरी हम मुच्छाई ले आई जगह। जाने चुलबुला के माई, 10-15 बीघा जान लिया अपने नाम से ही जमीन बुक कर ले आई। हाँ, अब टेंशन लिए कौनो दिक्कत ही ना रहे चुलबुला के माई, अपन मने सबका जिंदगी बदल लिए जाना। बहुत रह लिया गा पृथ्वी पे, अब आवा जाए यही चांद पे, जाने यही चांद पे तहुक ले आउ सड़वाइनू का, यहीं रहा जाए मजे से। काठी भैंस वैंस ले आवा जाए, यहीं बांध लिया जाए, चरावा जाए, दूध खावा जाए, सब कुछ यहीं मौज करा जाए कि अब दो तल्ला घर बनवाई लिया भी जाने। अरे वाह चुलबुला के पप्पा, ई बढ़िया काम किया तो। ये छेदी काका, ये देखा सारे बनवरिया का, एका सारे झूठे के लाया देखत हा, सार जगह बुक कइ लिहिस कहत बा। अबे सुखवा, ढूंढी बतासा के चक्कर में एका सारे के लाई के अपने सब धोखा खाई गवा गा। तो चुलबुला के पप्पा, ढूंढिया बतासा जौन भेजे रहे खात गए कि नहीं? ई बताओ, वो पानी वानी बा कि नहीं कुछ गढ़ा वढ़ा? पानी वानी तो वही ना देखात बारे, लेकिन त चिंता ना करवा, अब्बे बनवारी पांड़े जब आए गए हैं चांद पे तो अब्बे पानी खोज के देइहैं। अब्बे निकरत है यहरी वहरी पूरा हेरब, देखी पानी कहाँ बा, बर्फ बर्फ होए तब वो पिघलाई के पी लिया पानी। हाँ, हाँ, चुलबुला के पापा, पानी वानी की व्यवस्था कर लिया जाने। बोरिंग वोरिंग वहीं करवा लिया जाए, बढ़िया नलका वलका लगवा लिया जाए, तौने कौनो दिक्कत परेशानी ना होए। जाने, चांद पे अगर पानी खोज कर लिया बा ना, तहार बहुत ना होए। अब हम उ न्यूज वाले के बुलाई के टीवी में तब पे बताओ, जाने, टीवी में दिखाओ अब। अरे मटका, इतना जल्दी अबहीं ना डुग्गी पीटा जाने। हाँ, हम आई जाब तो चलब न्यूज में पूरा, पूरे टीवी में ताकि आवे। हम रहत बगलिन, तू बैठी रहो, एक बार सड़वाइन, पूरा इंटरव्यू दिया, पूरा न्यूज में आए, पूरे गांव, देश, दुनिया में सब देखिहैं कि हाँ, बनवारी पांड़े चांद पर से पानी खोज के लाए हैं और अपने नाव से 10 बीघा जमीन बुक करे हैं चांद पे। अरे 10 ना, कम से कम 20 बीघा बा जमीन जाने। अब चांद पर के जमीन जाना थे बहुत महंगी बिकाए बाद में। हाँ, 10 बीघा बेच दिया जाए, 10 बीघा घर दुआर बनाए के खेत बारी उतना में हो जाए अपने सबका जिंदगी सफल। अच्छा ठीक बा चुलबुला के पापा, ई बतावा कब आवत है हुआं से लौटी के? हमरे सबका लई चला जाने जल्दी, हाँ। हाँ, सबर कर रे चुलबुला के भाई, तहूँ को लइके आब कहत है। अरे कुल घरे आवा जाए, यहीं रहा जाए चांद पे मजे से। अरे सो रहा जाए, बुढ़ऊ रहिहैं यहीं, को छेदी काका, तू तो रहबा आउआ यहीं। अरे काहे ना भैया, इतना पैसा खर्चा करे है, मिसाइल बनवाए है, काहे ना रहब हम, बतावत हा। हाँ, ठीक बा, पैसा तो खर्चा कर दे आ कुल, तो का करबा, मड़ई बनाए के रहबा का यहाँ चांद पे? मड़ई बनाए के रहब, चाहे टेंट लगाए के रहब, रहब तो हइये हमहू, हैं। हाँ, तो चुलबुला के माई ठीक है, रखो फिर जाने, काहे से मोबाइल ज्यादा चार्ज नाहीं ना, हियाँ बिजली उजली का भी कोनो व्यवस्था नाहीं देखात बा हमें। ठीक बा चुलबुला के माई, फिर रखत है, बाद में फोन करब। ये पहले पूरा चांद पे टहर घूम के देख ले का कहाँ कैसे बा। हाँ, ठीक बा, ठीक बा चुलबुला के पप्पा। अब फोटो वोटो बढ़िया बढ़िया खींच के भेजा जाने, नीक नीक फोटो खींच के भेजा। हाँ, भेजब अपने नैहरे। अब बताओ कि हाँ, हमरे चुलबुला के पप्पा हुआं चांद पे गा है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है चुलबुला के माई।